बहार ली हाली हाल, बड़ा भारी घर उ बा, घास वास तो बहुत बढ़िया बाटे। पता ना कि एकर खेत हुआ था, हाली हाल उखाड़ ली, नहीं आवे भैया, इहे जान लिया घासी भूसा का झगड़ा वगड़ा हुए। और कुछ बड़ी हँसियो ना लायन। का हो भौजी? हाँ हो। बड़ा मेंटेन होई के आवत हो। मेंटेन होई के का भैया? एकदम लागत हो सुंदर। अच्छा, सही में? हाँ, लागत है मसाज कई के आवत हो। अरे भैया, हम ई सब नाई जाने के। अरे। आई भैया घासी भैया देखत है, तनी जोर घास बा का, ये का आई सब सही है। जौने खेतवा में उखाड़त हो ना, हाँ। आई बहुत मारे ही। अच्छा? हाँ। ए भैया, तो ये जान लिया, चली जाई, नहीं तो हमरे गोलुआ के पापा सुन लइहैं, तो ये जान लिया, हमार जीना हराम कइ दइहैं। एका देख के बहुत सकियात है गोलुआ के पापा, इनके खेतवा के लगाई तो। अरे, तो अउते होइहैं अब। हाँ। हाँ, बची रहू बस। हाँ। हाँ। अच्छा, अब ये जान लिया, का बताई हम। का होत बा रे, गोलुआ के माई? हे गोलू, आइन है हरियरा और हमका चल गई, एक उखाड़ लाई। अरे, और तू कहाँ हिया? कहाँ हिया भैया? भैया, हम आवा रहेन तो देखेन ये हरेरे उखाड़त रहेन। और तो हियाँ हम सुनित हन वहीं बैठे बैठे, यहीं सरसैया कुआ वहीं मेढ़वा लगा का बैठा रहे। सुनत है? का सुनत है? हाँ। मेकअप कई के आवत हो, यह सुनत रहा। अच्छा। मेकअप कई के यहाँ हरियरा उखाड़े। हाँ। का? मुस्की मारू तो तुहूँ देख लिया, मेहरारू देखी थन वही घर इनसे पिछुआए हा जब से निकरी बाई। हम भैया कुछ मुस्काए ई सब ना का भैया। तोहरे माई से चल के अब्बे बताई सब। ठीक बा? माई हमरे कुछु ना बोली हैं, वैसे माई तार कुछु ना बोली हैं? नाही, ना बोली हैं। ना बोली हैं? ना बोली हैं। हाँ, तो तू हमरे मेहरारू के पीछे पीछे हो। का बा, तू इतना तोरा घटिया सोच तो कहाँ से आ गई? सोच बा। हाँ? कुछु अपने गोलुआ खान बा, अपने गोलुआ खान बा। तब्बे तो मार बतावत बा कि मेकअप लगाए हो, मेकअप लगाए हो। अरे तो का भजे अच्छा लागे, मने अच्छा कहे कि ना कहे? बड़ी आई हो जौन बा हियाँ। नहीं, तोहरी राय वो करी थी, अपने ना समझत है, हमहू का। इनका जाए ना दिया भाई आज। जाए ना देबा, काहे ना जाए देबा? अच्छा, तो रुका रहा, हम अपने भौजी को बुला के लेके आए थे, तो अब बताइए। जा बुला के लेके आओ भौजी का। तोहार आदत ये जान लिया, बहुत तू है। बुला के लेके आओ, और माइक चलबे तो हम घरे तो बतौबे वही लागे। का बतौबा? का बतौबा? और तू एका जौन एक गढ़ा थे ललिया, एका भुलाई गए हो तू? का भुलाई गए? भुलाई गए हो एका। चला हुआँ देखा, अब उल्टा सीधा मत बतावत है, झूठ। नहीं, जरूरी बा कि घसिया अरे, उखाड़े आओ, दादा। बढ़िया उकरा। वो का कहता है? पता नहीं का कहत है, उल्टा सीधा कहत है, मेहरारू का मसाज कइके आवा है या ऊ कइके आवा है। वो तो अपने मेहरारू का, तू का कहता है? कहता है, हमरे मेहरारू के तू छेड़त रहा, मसाज कइके आवा है। भैया का कहता है? हाँ? हाँ, का कहता है मेरे भैया का? तोरे भैया का? हाँ। तार भैया बहुत सीधा है ना? का भा है? पहले बताओ भाई। नहीं, नहीं, तार भैया बहुत सीधा है ना? का किन हमका बतावा? बहाना लइके। का किन हमका बतावा? का किन हमका बताओ? जरूरी बा हमरे मेहरुआ के पिछुआइ लिए? तोहरे मेहरुआ के पिछुआई है? नहीं, ये हमरे मेहरुआ या न का दिया खा, या न का दिया ये हमरे मेहरुआ के मसाज करई है। ऐसे हम कहूँ जाई दीदी, हमरे जीव का एकदम नरक भरा है। कहूँ लकड़ी का, कंडा का, कहूँ घास ही। तो भाई, ये हमार भैया मिला है। नहीं, भैया मिला है, बैठ के खेतवा ये इनका ज्यादा तोहरे उरहा, इनका पूछ, इनका पकड़े रहा करा, हरदम इनका छेके रहा करा। हाँ। ये हिले डोले ना हम खाली आन पूछे लागेन, घसिया उखाड़त हऊ, जौने खेतवा उ मारे, हम ई तो पूछबे ना, बहन, तू मसाज तो बड़का हमदर्द बन के आ रहा है यहाँ की मारे, और तू धर एका हरियरी हरियरा। और आज के बाद अगर खेते के बारी दिखाए पड़ो, काटिन डालब तो। हाँ, ले, देखत हो? अच्छा। आदमी के तोरे आदमी के। काटे गोरू बछरू बुद्धि बा बहिनी। गोरू बछरू भेज दे और घर में लैट्रिन बनवाए दे। हाँ, घर में रहबो। हाँ, हम अगर इनका हमरे गेदहरन कुछ कहा, हाँ, तो इनसे, देवरन का, हाँ। तो फिर हमसे बुरा केहू होए ना, तो इनसे बता दो, हमरे मेहरारू का आगे तू अपन मेहरारू खुद ना तोहरे कहम बा। इतना इनका घटिया सोच बा। का भैया कहू हगे मुँह वही बुढ़िया के चक्कर में, बुढ़िया के चक्कर में। इतना बता, इतना नीक गेदहरा के वही बुढ़ी वक्त है। अरे तिनची वो कितने तन के गेदहरा है। तोहर गेदहरा कैसे है? कितनी सोच तू गंदी रखत है अपने मेहरारू के प्रति। ए भैया, तार उमर होइ गए बा, तुका शरम लागे के चाहिए। हाँ, तौ का? इनके शरम नाहीं लागत भैया। हमरे शरम लिहाज है, तोहरे सब बहुत बड़ा तोहरे ए भैया। शरम बा तोहरे सबके की ये जैसे है वैसे हमहू के समझत है। हाँ। हमें तो सकलिया सिंह के खुद छिंदरा लागत है। तब हाँ, भैया। तौ का? हम छिनरा तो हइये ही। पूछा अपने भौजी से। तो तू अपने घर में कौन चल भैया। अब छटकियो, अब छटकियो। हाँ, ऐसे समझा ली तो। जैसे अब ही छटकियो है, ऐसे हमरे मेहरुआ से बतियात रहे तो हमरो करे जवाब हुआ था। ठीक बा? हाँ, बड़ा दुष्ट बात है। तोहार आदत ठीक ना लागे। आदमी बाटे। आई गई हियाँ जौन बाय। बहुत जोर छटकिन, देखियो तो। देखियो। तोरे आदतिया से। तोरे आदतिया से। अब मुँह बिचका बिचका हमसे ना बतियाओ, चलो। का करबा तू? हाँ? ठीक बा? का करबा? तो तू का नवा नवा लौंडा हिया रही बा। हइजक ना, का छिनारा लगउबा, छिनारा लगउबा, भगवती कटो, बोल। मरबी तैं? बोल हइजा काटे, चल घरे, अब्बे तोर बताई, चल, चल हइजा काटे, चल, अब्बे घरे बताई, चल। चल, चल हइजा काटो।